बैरन बहै पुरवैया, हाय रे दैया, बैरन बहै पुरवैया, हाय रे दैया। पुरियौतू नहीं भौजी, पुरियाव रे। हे दखनैया, पुरियाव, खाली सुनही कत्ती रहत है। अकेले दुनो मिली बाटी तो तहूँ पुरियाव, हम गाइत बाटे। अगवा अगवा गाइत बा, पिछवा पिछवा तहूँ गाव। तो अब थोड़ा सुरताल बने। अकेले हम गाई तो नुत बनी बैठी रहबे तो कैसे टिकाई? भैया, वीडियो जरूर देखो आप लोग और कमेंट करके बताओ कौन मेर लाग, और चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक तो पक्का कर दियो। बैरन बहै पुरवैया, हाय रे दैया। बैरन बहै पुरवैया, हाय रे दैया। दिन की बैरन सासू ननदिया। अरे दिन की बैरन सासू ननदिया। रतिया बैरन अजोरिया, हाय रे दैया। रतिया बैरन अजोरिया, हाय रे दैया। हाँ, रतिया बैरन अजोरिया, हाय रे दैया। अरे बड़की जिज्जी, बहुत होइ गए रूखा सूखा, तनी से का दो ठो गारी सुनौती तड़कता भड़कता तो और थोड़े मजा आवत है। अच्छा तो ठीक बाटे, हम गारी गाइब, लेकिन तो पुरियाए ना पीछे, पुरियबे तो गारी गावे मजा नाहीं आवत, हमें गावे दे अकेले। दुल्हा के मामा जी खीसे निबोरे डीजे पा, अरे डीजे पे कहे सभे नाचा दुल्हवा नाटावा, अरे डीजे पे सभे कहे नाचा दुल्हवा नाटावा। अरे जिज्जी, एक ठो हमहू याद किहन बाटे, बहुत नीक के याद किहन बाटे, अबहीं याद किहन बा तुरंत, कहा तो सुनाई। अरे तू याद की हो गारी, तू कहिया गाना वाना गावे लागी हो? सुनाओ सुनाओ, अच्छा तो देखी कौन मेर गावत हो। करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी, यही करिए पा लिखल तोहर परिवार राजा जी। बड़ा नीक गाना गावत हो दखिनहा, कहाँ लुकान बैठी रही तू, कब्बो सुनाई नहीं तो का जान पाई कि तू गाना वाना गावत हो। अब तू हमरे साथे चली गाना वाना गावे, कहूँ हम चला बोलत तो। का बताई जिज्जी, हमरे बहुत शर्म लागत है गाना वाना गावत, ही नाते हम गाना वाना कब्बो गाइत नाई, नाई तो नैहरे में तो हम झूला बा झूली तो बहुत गाना गाई, धान वान बैठाई तो गाना गाई, कौनो भी काम करे तो गाँव जवार वाले हमही के बुलावे कि चलो हो दखिनहा गाना गाए आओ, चलो दखिनहा गाना गाए आओ। लेकिन हियाँ आवे के बाद ऐसे हमरे अंदरवा शर्म कूट कूट के भरी के केहू के आगे सामने हमार गावे के मने नाई कहा जिज्जी। अरे नाई, लेकिन दखिनहा तहार गटई बहुत साफ बाटे, बहुत नीक गाना गावत हिउ। हमें लाग ऐसा कि तू बहुत नीक गाना गावत हिउ, गावत हिउ का लागे के बात बाटे हमें, तू बहुत नीक गाना गावत हिउ, तहार गटई बहुत सुंदर चलत है हो। अरे अच्छा, हम नैहरे के बात किहन, तो पतोहिया कहाँ बा जिज्जी? देखात नाई बा, नैहरे वैहरे गए बा का? नाई हो दखिनहा, नैहरे वैहरे नाई गए बाटे, यहीं बाटे, कुछ बनावत बनावत रही, भूख लाग रहा, हम कहन कुछ बनाई लियो, लाओ खाई वाई। अब आई गई बाटी तुहूँ तो तुहूँ खाई लियो, साथ में बैठ गई हैं। अरे सुतारे रहा तो आती दीदी, झगड़ा वगड़ा तो नाई करती? झगड़ा के बात तू करत थी, एकदम जीव कचाइन भय रहा था, संझा सुबेरे धय करकच, धय करकच, एकदम से जीव उबी गवा बाटे हमार घर से। तो मना कहा था कब्बो कब्बो घर वाला छोड़ के भाग जाई, लेकिन का बताई, बहुत परेशान बाटी, मजबूर बाटी, छोट छोट लड़कन बच्चन से ना। सबके घर के यह लीला बाटे जिज्जी, नागिन बनी बैठी रहत ही मूड़े में, 24 घंटा बजाई दिन वही। अरे पतोहिया, का भरे, खनवा लेके अइबे कि नाहीं लेके अइबे? भूख के मारे हियाँ परान जात बाटे, कब से तोका कहन बाटे कि लेके आओ खाना। अरे बूढ़ा रुको, थोड़ी देर लेके आई, जब बनाई बाटन कुछ, समझू? बनाए होई तो लेके आई बाटे, ये भूख के मारे मरी जात बाटे तू, रुको थोड़ा सबर करो। देखो दखिनहा, देखो, यह मेरी बोलत ही हरामजादिन, यह मेरी बोलती, कब्बो सुतारे बोल नाहीं सकत कि सुतारे बोले हमसे, एकदम टेढ़े बोलत ही। ना जिज्जी, ई तो गलत बात है, यही मेर नाहीं बोले के चाही। काहे नहीं कहा तो कल्लू पप्पा से ना, कल्लू पप्पा से बताओ कि यही मेर बतुआ थी, ऐसे ऐसे कहा थी, तब उन्हें बताइए ये। वैसे काव कही दहिजरा पुतवा से ना, वैसे अगर जो कुछ बताओ, कुछ कहो तो यही पक्ष लेके चलत है, कहा तो नहीं, ओकरे में गलती नहीं है, तुही टेढ़े बोलत हो, तबे टेढ़ बोलत ही हो। अब बताओ, तुही सामने बैठी बाटी हम, हम कौन टेढ़ बोल देन, खाली खावे तो मांगन बाटे, और काव कहन बाटे, और यही मेर के बोलत बायू। बूढ़ा, लियो, लियो बूढ़ा, खाओ, भुखान बाटे ना, सुबह तोरे खलबली मचा एकदम से ना। अरे बच्ची, एक थारी हम खानवा लेके आयु, एक ठो और निकाल लेती हूँ, दखिनहा बच्ची आके बैठी बाटी, वनहू खाई लेती। पहले नहीं बताए पा रही कि दो थारी हम खाना लेके आओ बाटे, हम पहले ना निकाल के लेके आए दो थारी मैया, खाली खाली दौड़ावत बाटे तू हमें, कचवाए दिए बाटे तू, तुमसे पता नहीं कहाँ कहिया तुम मरबो। रुको, थोड़े सबर करो, लेके आए बाटे निकाल कहिया। अरे जिज्जी, बड़ा टेढ़ बोलत बाटी हो, कहाँ से पाई गई तू ऐसन पतोह? तहार तो बुढ़ापा बहुत मुश्किल में बीते वाला है, ये तो हम जान गए बाटे, बड़ा कचाइन हुई तोहरे साथे तो। अरे अब हम तुमसे का बताई बहिनी, संझवा सुबेरवा हमरे छतिया पे एकदम सांप लोटत है, जवन मेर कई करत ही। 10 बजे सोए के उठी और खाई और तुरंते चादर ओढ़ के सोई जाई। इहो नाई कही कि लाओ कुछ बनाए बनाए ली, संझा कहिया उहे बनावत ही, एकर मर्द आवे वाला रहत है तब। अब का बताई तुमसे, हम सुबेरवा 6 बजे उठी थे, झाड़ू पोछा बर्तन करी थे, पूरा मुहारा बहारी थे, और ओकरे बाद खाना बनाई थे, खाना बनाए कहीं तो लेके जाके दी थे तो खात ही और अपना खाई थे। बताओ ये मेर के बुढ़ापा में काम करी थे, हम कई दिन चलबे बच्ची? अबे खाना ना दियो तो मुँह फुला के बैठी है, लगाई दी अपने घरे फोन, कही कि हमें खाना ना देथिन, इनके माई दादा हमरे लगे फोन करिए, कहीं हमरे बेटे को तो खाना ना देती हो। तो यह मजबूरी है बच्ची, और का करी हम, का बताई? एक काम करो ना जिज्जी, जब खाना नहीं बनेबू तो देख का रही, सुबह उठ के तू हमरे खिया चली आवा करो, हमरे खिया खाए पी लिया करो। जब खाना बनावे नहीं तो खाना देख का रही, और कार्य कही उनके तो साथ कही कहिए तो उठिए और बनाइए खाइए, नहीं तो वैसे उपासे रहिए कर रहे। अरे दखिनहा, तोहरे खियाँ हम कई दिन खाइ लेब? एक दिन खाइ लेब, दुइ दिन खाइ लेब, तीन दिन खाइ लेब, चार दिन खाइ लेब। पचई दिन तो हम्मै अपने खियाँ बनवही के पड़ी। और ई चार दिन तोहरे खियाँ खाए कहिया हम अपने मुड़वा प कलंक नाहीं डालब कि पतोहिया के बनाए खावे के मारा चली गई दखिनहा खियाँ खाना खाए। ई अगले दिन ला दो, चार दिन हम और बनाए खाइ लेब, उ चली हम्मै। बड़की जिज्जी, बतिया तो सही कहत बाटू तू। ए बूढ़ा, ए रे आइन, अब हम बलाई उलाई ना, पानी वानी पी लियो उठ के खाए कहिया, पानी वानी लायक हम नाहीं दियब। लेकिन बड़की जिज्जी मान गेन, तहार पतोह बड़ा नीक खाना बनावत ही, देखा तू केतना मेर का खाना बनाए बाटे। यह मेर का खाना तो हम पहली बार देखेन बाटे, शादी बियाह में केहू के नाहीं बनौती कुल मेरवा तो। सही बात कहत बाटे हो, हम तो पहला बार देखेन बाटे ई मेर खाना बनाए बाटे ही, नाहीं तो ऐसे दाल भात सब्जी रोटी छौंक भूज के रख देती और ना तो स्वाद रहे, ना तो नमक, ना तो कुछ ना कुछ। का बात बाटे हो पतोहा, बड़ा नीक खाना बनाई बाटे आज, कौनो बात बात बा का, कौनो तीर त्योहार बाटे? चुपचाप खाए लियो बूढ़ा, हाँ, तीर त्योहार नाहीं बाटे बाटे, ठीक बाटे। आज हमरे भैया आवत बाटे, यही के नाते यही मेर के हम बनाए लिहन बाटे, नाहीं तो हम ई कुल मेरवा बनावे जातन तुहे खत्ती हो कि तू ई कुल मेर नीक नीक खाना खा। तबे हम कही कि तै हम्मे खत्ती कहाँ ई मेर खाना बनाए सकत है, ई कुल मेर तो बनौते नाहीं कहियो। देखित बाटे वैसे दाल वाल घोर के रख दिए थे। आज तोरे भैया आवत हैं, तबे तो तै ई मेर खाना बनाए बाटे नीक नीक खवावे खत्ती वन्हे। नाहीं नाहीं, तू नीक नीक बनाओ खाना और बुलाओ अपने भैया का, खवाओ तू, उन्हें खवाओ नीक नीक बनाए बनाए। ठीक है भैया, बाबू, बहनी, अगर जो वीडियो आप लोग को पसंद आए हो तो चैनल का सब्सक्राइब कर लीजिए और मिलते हैं एक अगले वीडियो में नए टॉपिक के साथ।